मारा साला जवन सीजन चलता है, हाथ पैर दर्द करता है। भाई। का हाल है चड्ढा भाई? का बे ललउआ? का बे ललउआ, का हाल है? बढ़िया है बे, बड़ा मुस्कियात है, का बात है? बस सारे शरीर एकदम दर्द करता है एकदम। शरीर दर्द करे ही न त का करे, जब रात भर लोढ़ा ढनगउबा सारे, शरीर न दर्द करे? लोढ़ा ना कहबा, कटहा ढनगावत रहे, बहुत पीड़ा है बे। और? और सब बढ़िया बा। अबकी प्रधानी के के है जीतावत? प्रधानी प्रेमचंद के है, और केकर है? अच्छा। बकचोद मनई प्रधान बनावत है बे, प्रेमचंदवा एकदम बकचोद है बे, देखत है सारे 5 साल होई के कुछ करेस तो का? देखा भाई, दोस्ती यारी अपनी जगह है, राजनीति अपनी जगह है। अरे तबो ठीक, राजनीति अलग है, तो मोक पता दोस्त यार रही, लेकिन सारे तोके समझ में आवत चाहे कलउआ, प्रधान है 5 साल से का देहेस? देहेस तो कुछ ना है, का लेकिन देहेस तोका, का? देहेस तो कुछ नहीं भाई। तब काहे लेकिन एक दाएं आखिरी यार देख। अरे यार, हम देखा काहे मारा? 5 साल देखा है, का उखाड़ ले है? ई बताओ, तू केकरे साथ है यार? बिना पैनी के लोटा ही, जहर माल मिले, हम वहरे रहब भाई। तो हम यहाँ कहती तगड़ा माल देवाओ अब की। ठीक है भाई, फिर हरे सारे जौन रतिया भर दारू पिए, मुर्गा छाने, उ माल कहाँ गा? देखा भाई कलऊ, हमका जहाँ मुद्रा मिले, हम वहीं वहरे रहब। अब भाई प्रधानी केकरे पास बा? अजय भाई के साथ देहे बे कलऊ। ठीक है। प्रधानी प्रेमचंद के साथे बा। ई बात गलत कहत हा बे, अजय भाई अच्छा प्रधान है। सारे अबहीं सत्तवा प्रेमचंद के हाथे में बा। अरे कौनो काम के नहीं, चोर है वो। 5 साल देखत हा का करे, कुछ ना करे। साल भाई रहेन लड़ेन, लेकिन कुछ करेन। हमार बात सुन, प्रेमचंदवा इतना घटिया आदमी है, उ साला हमका चलत रहा रास्ता में तो कहत हा, कहो जयरामी ना करा, बताओ जयरामी करे तब जना ही प्रधान है। वो हमका कुछ देहेन 5 साल में? अरे बे बड़वार आदमी है, तोको जयरामी करे के चाहिए हमार। तो प्रधान है, हम वोट देइथी, वोट। फिर एक ना जयरामी करी पर। लेकिन एक माल चाहिए यार, माल भाई प्रेमचंद पास मिले बस। अजय भाई नया प्रधान है, दबा के खर्चा करी ही। हाँ। चड्ढा भाई एक बात बतावा तू, हाँ। ई सार ओकर चमचा है प्रेमचंद के। कबे तोर दोस्त है चमचा बे? अबहीं ते बात करता है प्रधान के, सिर्फ एक बात बताओ ते हमका। बताओ, पूछ। देख, तोरे दिमाग होए तही याद रखे, बशीरपुर में 20 कॉलोनी आए, जमुआरी में 15 कॉलोनी आए, और ढोलकपुर में कई कॉलोनी आए बे, बताओ। सही कहत हा बे। जब देखा तब सार कहा प्रेमचंदवा के बजट नहीं भाई, अबकी तो कॉलोनी वॉलोनी कुछ ना है, 5 साल में कुछ ना है। तब सारे वही चक्कर में पड़ा है। भाई, हमका मुद्रा जहाँ मिले वहीं जाब ना। पैनी के लोटा तो सही, पैनी के लोटा हबे ही। एक लात मारा ढलंग जाई पैनी। अच्छा, एक बात बतावा हमका, तू वहाँ उनका प्रेमचंदवा के चमचा ना? चमचा ना होई बे, हम उनके साथे दिल से जुड़ा ही। दिल से जुड़ा है तो वही चीज तोका उनका अजय भाई के मिले, सब कुछ देवाउब तोका हम। लेकिन सुन, उ प्रेमचंदवा ज्यादा ओकरे सथवा जौन ओकर चेलवा नौकरवा रहा, जौन झड़ुइया पोछवा, गेहुआ धनवा काटा। हरी ललवा। हरी ललवा, उ सार ओसे ज्यादा बड़ा, उ कहे बजट ना आया। प्रेमचंद के बात छोड़ा, उ सार कहे बजट ना आया है। बतावा। हाँ, ये तो बतिये हो, जब हम कहे तब कहा थे ये। गेहूं में ज्यादा घुने सार मजबूत है। हाँ, ये बात बा यार, ओकर शरीरो मस्त या पोट्ठा जैसा। अब साला ओसे हम प्रेमचंदवा के फोन करे रात की कि हेलो, हाँ प्रधान जी, हम ललऊ भैया बोलत ही। फोन के कहे कि प्रधान जी, अब हमका थोड़ा कुर्सी चाहत रहा। तो साला कहत है कि भैया बजट नहीं आए, और बजट आए तो बताओ। अब बशीरपुर में देखा घरे घरे कुर्सी रखा बा, जमुआरी में देखा घरे घरे कुर्सी रखा बा। अब ढोलकपुर में कई कुर्सी रखा बा, ते बताओ चमचा हा, ते बताओ। ढोलकपुर में खटिया बा बे, चोर है सार, चोर है प्रेमचंदवा। प्रधान नहीं सार। का कुर्सी रहे के चाही, मने आवत बैठे उठे। एक काम करबे, सुन ललउआ, हम तू वही दोस्त। हाँ। तै साथ दे अजय के, हाँ। हम साथ देती प्रेमचंद के। हाँ। जे जीत जाए, ओके साथे दोनों जने मिल जाओ। हम ना पलटी मारब, प्रेमचंदवा के एक वोट न देवाउब सारे के, अपने गांव घुसई न देब अब की सारे के। तै उनकर सपोर्ट कर, हम उनकर करी। हम चाहत है तोहूँ अजय भाई के सपोर्ट कर। देखा, दोगलई ना करवाओ वो ललऊ। तै जा यहाँ से, भाग यहाँ से, तै हमरे दुआरे से उठ, भाग यहाँ से। चल बे, चड्डो, भाग यहाँ से। चलो भाई। अरे नहीं तो चला यार, दोगला सारे, सब यार दोस्त जितना सारे सब दोगला ही निकल गया है। साला दोपहर होइ गया, 12 बज गए, प्रधनवा के यहाँ ड्यूटी करत ही साला, का कहा, खाए टाइम होइ गया है, दिन हेवा चला गया है। अब चलत ही घरे खाना वाना खाए, ओके बाद फिर सोचब का करे के है। थोड़ा सारे की खेती है प्रधनवा का, कितना करत तबो कम रहा है सारे का, समझत है ना। चलिए आगे देखी बताई, टाइम होइ गया खाना खाए। भैया प्रधान जी। आ गया? हाँ भैया। कट गवा? हाँ, काट दे। सब काट दे? हाँ, वो नौतोरवा काट दे, और दसौ काट दे। अच्छा। और जौन दुई बेसवा रहन, उहो ढकेल दे। हाँ। अब खाए के टाइम होइ गया है प्रधान जी। चला ठीक है, खाए के समय होइ गया है। हाँ, सुना, हाँ। ओकर सटकवाई ले, हाँ। अच्छा। पूरा ओकर सब बोरा में भरवाया। अच्छा। सुना, देखा प्रधानी के वाई गया है हमार लड़ाई क्या? हाँ प्रधान जी, सही अटे। सुना, हाँ। अब की काहे के बजट आहे कम अपने पास, ओका भरवाई देबे, बोरा में सब भरवाई देबे, बेचब तबे प्रधानी लड़ पउबे। बहुत सही प्रधान जी, बहुत जानता सही। हाँ, बिना बेचे जान ले प्रधानी ना, अबकी काहे बहुत तगड़ी है प्रधानी। पहले जैसे जिन समझा। और केहू है का खड़ा अबकी? अरे, एक जने और खड़ा है ना। ओ प्रधान जी, जय राम। जय राम। जय राम जी। का हाल है भैया? जय राम, जय राम चड्ढा। और भैया? और सब ठीक है प्रेमचंद भाई। का कहलू भैया? अरे का माहौल है? अरे माहौल तोहार का हुआ है, माहौल अबकी सब गड़बड़ाइन गया। काहे यार? अरे वो अजयवो खड़ा होइ गया है प्रधानी। अजयवो खड़ा होइ गया बा? सबका। हाँ, सब तो सब, जौन ललउआ हमार दोस्त रहा, खास मित्र। हाँ। अगली दाईं तुहिन को वोट दे रहा, जानते हैं यार। हाँ। लेकिन अबकी तोका वोट ना देता है। अरे यार, ओका बहुत मानत रहे यार हम। मानत रहे यार, ओकर ना कॉलोनी देहा ना यार, वो कुर्सी उर्सी कहे रहा का तोसी? हाँ यार, कुर्सी कहे रहा, फोन करे रहा रतिया के यार, हमें लगा। कहे से, जौन बैठा तोरे बुढ़ऊ काका, वो कहता बजट ना आइने। देखा कलऊ भैया, जौन बीत गए तौन बीत गए। अबकी बार हमरे प्रधान जी के बनावा, देखा हम प्रधान जी के नमक खाई थी। बता अरे यार, तोरे चक्कर में ललउआ वोट ना देता है अबकी, तो ओसी का कहे बजट ना आइने अबकी। कहाँ बजटवा आई यहाँ अबकी? अबकी बजट कभी जीती ही ना, तो पहले नंबर ललउआ के कुर्सी ना आए, कॉलोनी जौन कहबे तौन बनवाई दी। ओकर कॉलोनी यार अगली दाईं वापस कराई दे। हाँ, कॉलोनी तो वापस करवाई दे रहे यार, ओकर हम। यार, तू गड़बड़ा दे एक ना वजह से तो भड़क गा है। आधी पार्टी अपने तरफ है, आधी अजयवा के तरफ बा। हाँ। बोला यार, हमें लगे दिन फोन करे रहा रात की यार, कुर्सी मांगत रहा। तो का हम कैसे करते, सुबेरे हमका मिले तई। तब वो बेचारा हाँ। दिल पर लग गा है। बोला यार, वो आवत ऐसे जात हमसे नमस्ते नाहीं करत यार वो। यार, केतक जयरामी नमस्ते करे, बतावा, जब ओका अरे, कुछ हम प्रधान न हो यार। यार, ओका कुछ देबा तब तू तोका प्रधान समझे। प्रधान बनावा केतक बरे जात बतावा। हम ओका तो मना कर दे, हम कहे ऐसे है, दे ना पाउब तो कुछ तब हम। फिर, तब केतक माने प्रधान? यही बारे तू कहते ही प्रधान रहने की। मतलब आ कि देते रहो, जब आप माल दोगे तभी आपको वोट मिलेगा। हाँ। या यह तबैनो कहे बिना पेनी के लोटा ही, कहे जहाँ कहो माल चड्ढा। पाओ वहीं वोट दे। अरे यार, कितना तोका चाहिए यार, तू सब आपन मनई है जब यार तू। हम आपको मनई है, लेकिन देखा प्रधान जी, हम अहे बिना पेनी के लोटा। वाह। अच्छा। हम सही बतावत हई, हमका जहाँ मुद्रा मिले हम वहीं जाब, वहरे जाब तब ना। बतावा, ए, तोहार चेला होके मुद्रा फेरता। एक मिनट सुना कलऊ तोरे भैया। साथे केहू लगा है, हमारी नहीं, जो निस्वार्थ लगा है। कलऊ मा बात सुना पहले, एसी यार पूछ ले, जौन ले, कब पूछ ले, का हम दे देब जौन ले। कहे 15-20 हजार लेब। है का हम दे देब 15-20 हजार हम। हाँ, एका दे दे। प्रधान जी, ठीक है, प्रधान जी, चाहे खेते से धान घरे पहुँचे, चाहे जिन पहुँचे, लेकिन जितना बाटे अबकी ये चड्ढा भैया ना, जौन बिना गाड़ी के लोटा होता है, अबकी इनका इच्छा भर देबई। बकरा, मुर्गा, दारू, जदौन खइहीं, प्रधानी में आई जाए, पहले नंबर देवाओ चड्ढा, लेकिन कटा जी। सुना कलऊ, मा बात सुना, अबकी जितावा, अबकी जितनी कॉलोनी आए, पहले गांव में ओमे बंटवाओ, अब तब दूसरे के देब कॉलोनी अब। अरे हम तो साथे आइए ही, लेकिन इमेज आपके खराब हो चुकी है। मुला ओका समझावा यार। एक काम करा, हम तो कहते ललउआ के समझावा ओका। रैली वैली निकाला जाए का? हाँ, रैली निकाला। ना? हाँ। 10 जने के लइके? हाँ, रैली निकाला। चलो तैयारी करा। हाँ। बहुत सही कहा था, बहुत सही कहा था। देखा, हम ही सपोर्ट करब तबे जीती हैं। बिल्कुल। चड्ढा, हाँ। बदला जिन, जवन कहबे 10-20 हजार तोका दे देब यार, जब कहबे। मुला बदला जिन। ना, ना बदला। ना, ओकरे कहे कहाँ बदल जाई। ना, ठीक है प्रधान जी, ना हाँ। बदला, ना बदला। हाँ, बात कलऊ एका समझाई ले है यार। बात एक ललउआ काफी पहुँच गया है। काफी पहुँच आए ओकर। गौना वाले ओकर आधा से ज्यादा ओकरे तरफ हो हाँ गया। यार, ओकर साथे हम गलती कइ देहे यार। वो हमसे कुर्सी मांगे, ओका कुर्सी ना देहे, ना ओका कॉलोनी हम देहे। ये यार, बाद में एहसास हाँ, गलती हम कइ देहे यार ओकरे साथ में हम। चला, कोशिश करा जाए जितावे के। मुला ओका यार, मिलावा कैसे हो आप? हम समझाओ, पूरी कोशिश हाँ, करा। मिलावा ओका। चला। बात सही है भैया, मिलावा। चला, रैली निकाला जाए, हाँ, रैली निकाला। अबे प्रधानी जान ले। खाना खाया हा? हाँ। का खाया? दाल भात। दाल भात नहीं खाया, भुजिया भात। भुजिया भात खाया है? अच्छा। हाँ। मेला देखे ना गया भवानीगढ़ का? नहीं गया मेला। ना गया? चल, चला ठीक है, हमका जीते दे, हम लिया चलत तू। अजय पागल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया। जय राम भैया। जय राम, जय राम। और ठीक है भैया रे? हाँ, ठीक है, ठीक है। भैया, ठीक है। का माहौल चलता है प्रधान माहौल जी? तो यार सब ठीक है चलत बा, लेकिन टेंशन होई गई बाटे। का चीज यार प्रधान जी, अबकी यार आवे वाले समय प्रधान है नवयुवक। नवयुवक होए वाला बाटी यार, लेकिन अब सपोर्ट मिले तबे तो होबे अब। यार फिर अजय पागल भैया कैसन होए? अब तोहरन सबके ऊपर हम खड़ा है, पूरा धार मदार लइके, तुहू सब हमका पार लगउब्या। अरे यार, पूरे गाँव अबे हमका केहू जनबे ना करते न यार, कसम से पूरा गाँव में केहू ना जनते न। अब हम नया नया सोचत बाटी, तोहरे सबके आशा बाटी कि मदद करबे तो कुछ जीत जाबे कहिया। पूरे गाँव तोहार प्रचार है, ढोलकपुर में एकदम जान ला छाई गा है। नहीं। अरे यार, उ प्रेमचंदवा सार पागल है, प्रधानी सार जीत गया बाटे, बतावा। हम तो कहत है कि तोरे पास टाइम हो, संजोग चलते एक ना घूम लीन जात गाँव में। सझवा के ना, अबहिने चला यार। हाँ? यार, आप खातिर तो जान हाजिर है हमार, काम धाम सब छोड़ चला के। फिर एक काम करा, वहीं चला चौराहे पे चला, खाए लेन समोसा उमोसा, वहीं चला प्रचार करे चालू कइ दीन जाए। समोसा जिन खा, पहले प्रचार अरे खाए रहबे तबे चार मनई के बतउबे ना है, तो हम वहाँ रहब, तू दूसरे बुराई करबे, कहबे कि हमका कुछ खियाएस ना, नया प्रधान होता देखा है। प्रधान जी, आपको हम सही बात बता दी, हमार दोस्त है कलौआ, बहुत खास मित्र है। हाँ। उ रहत सार प्रेमचंदवा के साथ है। अरे, वो तो बहुत दिन से देखत है, लेकिन आज हम पीछे लगा। लेकिन लगा हाँ भले, कौनो मतलब ना, नहीं, 1 रुपये काम ना पाए हैं, भले उनके पीछे टहरत हैं वो। अब देखा प्रधान जी, आप प्रधान होइ गए ना, आज से हमरे सब नजर में प्रधान जी का भैया, अजय पागल भैया। जिंदाबाद। जिंदाबाद। ठीक है, पूरा ठीक है, तनिक हमरे दिल में उत्साह बढ़ा बा, तोहरा सबका जज्बात देख के। अबकी जीत जाबे तू, लेकिन हमार बात सुना प्रेम। बतावा। कहत है, प्रेमचंदवा जौन है प्रधनवा हो, सारे से हम कुर्सी मांगे है। का बात करे? अरे रात के फोन करे भैया कि हमरे के यहाँ चार ठे मनई आवत हैं, कुर्सी दे देहा। उ सार हमका इतना हरामी यार कहे कि बजट ना आया, ओसे ज्यादा सार ओकरे सार जौन कमवा करत था। हाँ। नाम बा डढ़ियावा सार। अरे जो सारा दिन बैठे रहत हुई। हाँ, ससुर 1 रुपये न लेना न देना, का मालूम कुछ देत है कि ना। कुर्सी देहेस ना है? कुछ ना देहेस सार, कहे तू हमका प्रधान बनावा, एक कुर्सी ना 10 कुर्सी तोरे जहाँ कहूँ रखवाई दिया। बहुत सही प्रधान जी, हाथ मिला, यही दम पे पक्का है यार, 10 ना 15-20 ठी कहि देबे, धरवाई देबे, कुर्सी की तो बात है। लेकिन चड्ढवा हमसे ओकर प्रेमचंदवा के खास मनई चड्ढवा है, कलौआ के साथे रहत। उ सार हमसे कहत बिन पेनी के लोटा ही जहाँ अरे ओकर बातें जिन करा, उ तो जहाँ ना तहाँ टहरत रहत, ओकर बात जिन करा, ओकर हम ना समझ के चलते वोट वोट हमका दे ना। के? या तो पैसे के लालच दिखाई दे, भले दई दे, और हम जानते ही उ सारा दिन कहूँ यहर भाग जाए, कहूँ वहर, यहर वहर दर बदलू अरे यार भैया, अजय पागल भैया, आपे क वोट मिले, पूरे ग्राम सभा में हमार लिखित है, एक एक मेहरारू चला पुछाई दे। आपके फैन होइ गए हैं गाँव में कि अजय पागल भैया बहुत अच्छा आदमी है, ना भरोसा हो चला का दो मेहरारू दिखाई। चली पर्चा छपवा ली क्या? पर्चा ना, पहले गाँव प्रचार करा, फिर पर्चा छपाया। हम सोचत है गौना गौना में चपकाई देबे तो जानत रहिए, अजय जानता हूँ तो चेहरा जानते ही है। अबे देखा प्रधानी टाइम है, तो आज जैसे आपन छवि छोड़े चालू कर दा। हम चला आओ, चली हम तो चले फिर? चला। चला फिर आओ, चला, चला भैया, अजय पागल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। ऐसे चला, चला। आवा।